ई सार हा अंधरा, अपने गलती से कुल पेला जात है। ई हा सार गुंगवा, अपने ना बोले की वजह से कुल रेला जात है। ई हा सार बहिरा, अपने ना सुने की वजह से जेका पावत वही के रेल देत। ए बे, चला कहा पूड़ी खाए, मुले इतना अनियार हो गया, कैसे चला जाए? पूड़ी कैंसिल कराया। कहाँ मूड़ी खाए जाए का? बहिरा, तेका ज्यादा सुनाता है, मूड़ी ना पूड़ी खाए चले का है। ई का कहता है बे? ई कहता अंधरा गोली मारे का है। हमका गोली मारबी सारे, तोरे बाप समान ही हम। आओ चल जल्दी मुर्गिया लावे। अरे मूड़ी ना, पूड़ी खाए चले का है यार, तू बार बार गलत बोलता है। पूड़ी खाए चले के बा, चला। सुन रे गुगुआ, हमका सुनात ना, हम ज्यादा ऊंच सुनित है, अब ज्यादा न डिस्टर्ब करे हमको, चल। मौसी का भाग गई सारे। अरे अंधरा। मैं तारी गो भाई। एना हमका छोड़ के नौतवा खाए चला गए रहे का रे? कहाँ कौता खा गए रहे? कौता ना बा, चला। मंदिर दिखाई के चला दर्शन के आई। इतना अनियरों तेका मंदिर कहाँ दिखाई रे? अरे सारे मंदिर आ, चल। हे भगवान, हमका सुनात नाय, हमरे कान के पर्दा सही कइ दे, सुनाए लागे। मंदिरिया केतना दूर है? लागत है मंदिरिया आइए का। भगवान, माँ दोनों आँख सही कइ दे, हमका देखाए लागे। और तो और, हमार बियाह होइ गया, 10 ठे लड़कियाँ होइ गया, उनहू के देखाए, वो आन्हन ना रहा भगवान। ए गुंगवा, तिहू मन्नतिये मांग ले। बहिरा, तिहू मांग ले मन्नतिया। अबे साले। अरे सारे गुंगवा, तोका कहत रहे अन्हरा के पकड़े रहो, अन्हरा सार भाग गा। कहाँ मन? चल सारे हेरी। करे अंधरा, तोहका हम कहाँ कहाँ ना हेरे, पूरा गांव हेर डाए, सारे मंदिर के ले गए दर्शन करावे, सारे तू कहाँ हियाँ भाग गया यार? अरे सारे चला ना मंदिर, ये तो दर्शन करता ही। करे सारे मंदिर है। क्यों रे? मैं तारी गो भाई। चल सीधा चल। करे सारे अंधरा, ते हमेशा हैरान रहते, अब तीक मारा तोका पकड़ के लाई। चल बैठ ही। पहुँच गए नौतवा। अबे सारे नौता खाना आया ही, बैठ। कुर्सी है का? क्यों रे? पाइप बताओ ता, पाइप। पाइप आ, पाइप। कहा ता पाइप या मुलनिया रहा, देखात नाय बा कुछ। ना देखात बा, नियार है, नियार है। बैठे रहो। चले का घर लूटे। ता दिमाग उमाग ना खराब है रे, कहाँ घर लूटे चलब इतना अनियर में? गुंगो का इशारा करता है? गुंगो कहता ना चलबा लूटे तो आलू छोल गया। आलू? अच्छा, नौतवा में पहुँच गए आलू छोले का। लावा आलू ये दे। अरे नौतवा भूत, चल सारी। चल जल्दी चोरी कर। अभी मजा आएगा ना भिड़ू। कौन है रे? गुंगवा, बैठ, बैठ, बैठ। हाँ? हमारी खान चोरी करा करा, देखा कितना कीमती कीमती चुराई। अखियत ले या चाट थी, लेकिन देखात एको ना है ना कि यही जानते हैं। अरे हमरे घर ही चोरी करी, काका कितना कीमती सामान चुराई ही, हाँ? करे गुंगवा, अपने सब चोरी कई का है, देख कितना पैसा पाई गई। अउ अन्हरा सार कनी कहाँ मरत बा, अबे तक अउबे ना करी चोरी कई। बड़का वाला आवे का बा? या अनहरा आइ के पेले पड़ा बा, बैठ। अरे अनहरा क जाति कहाँ कहाँ ना फंस जावा जात। अरे तेनन कितना तेज चोरिये कइ भाग ले रे। कहाँ हेरी बे? हेरी ना कहत है, चोरी कहत है। चोरी? हाँ। चोरी कहाँ करे हम सब? हम सब भाग गए, तहाँ का होइ गए सोनवा नोवा? हाँ? ए, हमका मलिकवा पकड़ ली, सु कंटा मारी, सुई गिर पड़े। अरे अनहरा सारे कुल ते फंसा रहा थे। अरे इतना अनियार है, फंसा न रहा। ई सार कनी का का बक्कत रहा सारे बहिरा। बैठ, बैठ शांति, बैठ। सारे अनहरू बहिरू सारे तो दोनों जने वैसे नहीं यार। करे अनहरा सारे कुल ते चपात रहा थे, हम और चपौबे, चलते भागे। ए बे, एका जानत है? अरे पूछे तो एका जानत है? ऐसा ना बताऊ जा। ए माँ के, तेरी बहन को। हट बे। जहिया से छोड़ के चली गइलू हमके बना देहलू भिखारी। ए भैया कुछ दे दा, ए भैया कुछ दे दा, ए भैया दे दा, ए भैया दे दा, कुछ दिन से खाए नाहीं, दे दा। करे साले, हम तोहका कब से देखत है, ते हमका गरियावत है, लेकिन हम कुछ बोलत ना, सुन सुन बर्दाश्त करते। रोक साले। ए भैया, काहे मारता है भैया? ई सारा बहिरा है का, हमका कब्बे से मारता है? बोलत है, हम सुनात है, कहीं मिली। ये सोचत है, इनका सुनात ना, जौन पाउब तौन गरियाई देब। मात मात इनका ससुर भिखारी के हम भेज देब जेल। हम सरकार तरफ जनगणना करे आई, बतावा कितना लड़का हैं, कितना खेलत हैं, कितना बुढ़वा हैं, सब बतावा हमका। और तो और कितना पेटवा में बाटेन और कितना खेलत हैं, बतावा जल्दी, हमका सरकार के लगे कॉपी जमा करे के है। अबे साले। कौन है रे? अरे सारे अन्हरा, भैंसी गोरू के जनगणना होत कि मनई क होत है? सारे हम जनगणना करे आई, हमइन के मार मार बना देता है एकदम भूत। कौन है रे? भैया, हम सरकार तरफ जनगणना करे आई, बताओ कै लड़कियां हैं तोहरे? अरे बे, 10 साल से शादी ना हुआ, लड़के मेहरारू बात करते रहते हैं। हम जनगणना न करब, अब घरे घरे लड़के पैदा करब तबे जनगणना करब। ये अनियारे में पेल के मार डावत। साला केतनो बड़ी महंगी मोबाइल ले ले, लेकिन साला कौनो गाना सही से ना सुना। लावा हमइन गाय दी। नेता ना प्रधान के, ना बड़का रंगदार के। लागत आज हमसे अकेले उठ न पाए, लावा कोनो के बुलाई। ए भाई, यहाँ आवा। लइका त हई, ए बाबू, हम किसान के। ई सार फिर हमका कौनो गरियावत आ, रुका। करे सारे, न ते हमका खियावत है, न पियावत है, त काहे गरियावत है? सोचत है, कनवा से ना सुनात बा त ना सुन पाउब। साला एका बोलावत है, एकर सोचत बा गरियावत है। सारे सोचत आ सुनात ना है, कनवा से बहुत सुनात है, मारत मारत हड्डी गोड्डी तोड़ दे।